जात रहनी धीरे धीरे, एक दिन नदी के तीरे, अरे जात रहनी धीरे धीरे, देखनी कि अगिया म शरीरिया जरेला ए राम हो। देखनी कि अगिया में शरीर। जय राम बेटवा, अउ का हाल बा? ठीक बा, देखत हई रोटिया गिराए दिया। अरे का बताई, ई सारे ट्रैक्टर वाले इतना नीच हरामी मनई हा, सारे का वहाँ गिराए दा, वहाँ मिस्त्री रात लेके, लेकिन ये सारे जब समझे हमरे बात के फीलिंग, तब चाप के गिरा दे रोड़ी। अबे मारे प्रधनवा आया है भाई, चार गाड़ी हम कटे था। लेकिन ट्रैक्टर वाला काम ठीक। काहे बे? अरे सर्दी उर्दी ना ही है, माला ठंडी माहौल है, ठंडी उंडी लग गया, का करबा, मर जाए, इससे अच्छा काम करत रहा, तन शरीर में गर्मी बढ़त रहे। सही कहता सारे, हियाँ देखा ता जीएम जहान है ये नाई बा। हम कैसे कैसे, ए बेटवा, जल्दी फरुआ मार, ऐसे ऐसे ठेल देना, तब हमारे वक्त किनारे हो जाए हमार। हाँ सारे भाई, बियाह होइ जाए तो मेहरारू कैसे घुमावे के बा, कौने चौराहा लिया जाए, चाउमीन खिया का, सारे सब याद रहे। हाँ, हाँ। आज कौन दिन आता है? आज मंगल भगवान की जय, बजरंग बली हनुमान जी महाराज की जय हो। तो सारे अनारी तोरे चाप पे आराम चलाओ, आराम बेटवा। हाँ, आज मंगलवार है। आज मंगल आता है? हाँ। कुछ बात नहीं होती, ख्याल वाल बा कि नहीं? ख्याल नहीं, ख्याल तो ना बेटवा। ए, कई ला ख्याल याल, कई ला कुछ। अरे कुछ वसूली उसूली। हाँ, हाँ, वसूली? हाँ। कौनो, अरे माई रे, हो का ता का बेटवा रंगदार भौजी? हाँ, नात के और का वसूली करे जाए, का ही है? अरे बाप रे, अब बेटवा हम तो रेता सेता गिरवाए ले, जौन कुल पैसा रहा ना मिल लगे, अब का होए बे? तो लपेटो जाएगा फिर आज। अबे ऐसा, अबे जुआ लगाओ, लगाओ, तोर काका ही ला कौनो जुआ लगाओ, पैसा कौड़ी दे, हम नहीं देबो करो, काम फिट हो जाए, हाँ। जुआ लाई? हाँ, और जुआ लगाई दे बेटवा, और बाद में तोका दे देबे, ये घर बनवाओ, दे दे, घर बनवाओ, पार्टी तोका, दारू पियो, दारू, हाँ। हम तोहरे लगे खुदा ही आए रहे, तू हमका दे दे जुगाड़ में कुछ। हाँ, सारे एकदम, एकदम सारे नीच मनई, काका देखा तारे तक मिस्त्री के पैसा बाकी करे ही, बिहान दे मिस्त्री के। काका हो। हाँ। पैसा तो हमरे लगे बा ना, कहता तो ये बोलो, ये तोहर वहाँ कहती फेंक दे। हाँ। तेरे बाद पैसा हम कुछ दे दे तो दे दे पैसा। पहले बेटवा हो, अब तू हमार फरुआ दा, दा फरुआ, फरुआ, फरुआ। बताओ का भवा? फरुआ देबे हमार, कहाँ जाता आता है? हम कहाँ जाबे? हमें लगे आए रे। हाँ। हाँ, तो जाए अपन कत्तो जुआ कइल बेटवा, हम रेता गिरवा ले, हमार डिप्रेशन बढ़ गया रे माई रे। आज तो 7 तारीख दिन मंगलवार, जय बजरंग बली, कष्ट हरो संकट कटाई मिटे सब पीरा, जो सुने हनुमत बलबीरा, जय बजरंग बली हनुमान जी महाराज कृपा दृष्टि बरसाओ प्रभु। सांस ले ले, सांस ले ले। कहूँ से भगवान ऐसे गजगचौआ एक आध करोड़ रुपया दई देते तो फिर हम वसूली में पैसा खर्चा कर देत रही था। आज तू भगवान का दे के आए रहा पैसा। देख बे, अब हमार डिप्रेशन बढ़ी के बा। हाँ। चाहे एमूर जा, चाहे एमूर, हमसे कोनो मतलब नहीं बा, हमका सोचे दिमाग लगा, जा, जा। जाते यहाँ पर पैसा के जुगाड़ करे, आपन जुगाड़ करे। जा, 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 जा। भगवान जी, हम तो सरवा कुल रेता सेता गिरवाए ले, हम तो भुलाइ गए रहे भौजी यह रंगदार वाली। चल बच्चा, कौनो जुगाड़ लगा, पहले आवाई दे, फिर तो हमार नाम बा भुलाई, भुलाई, कुछ दिमाग लगाइए जरूर, पहले रेता फेंक ले बताई। हाँ, देखा भाई, बात ओत न कइ पाउब, रखा फोन। अब हम जात ही वसीनी पे, जब खाली होब तो बतियाबै। आज एक्को जने के न खैर है नाहीं। हाँ, अरे यार, ए! हाँ भौजी। कहाँ? पैसा के मैटर में निकल आई भौजी। पैसा के मैटर में ना, तोहर आई कई ढेर दिन से देखत ही। हाँ। आज के आज हमका पैसा चाही। पैसा मेरे फोनवा लगाए रहे हैं। तोहार फोनवा चाहे लागे चाहे ना लागे, कई महीना भवा बतावा पैसा ले, तू ही बतावा यार, हम ना बताऊ। 3 महीने। 3 महीने होत बा? तब? चौथा महीना लागे वाला बा। मतलब 3 महीना कंप्लीट होइ गया ना? हाँ, तो 3 महीना कंप्लीट होइ गया है, तो अब चौथा महीना लग गा। हाँ। हाँ, कब देबा? पैसा के जुगाड़ करत ही ना। जुगाड़ ना, सीधा सीधा देबे का हमका टेढ़ाई पर एका बतावा। ना, ना भौजी, जुगाड़ हम करत ही भाई, तोका हम दे देत पैसा। कब दे देबा? कई बजे? 1 बजे, 12 बजे, 2 बजे, 3 बजे, कई बजे देबा? अबहीं दे देब ना अबहीं। अरे अबहीं तो फिर लियो दा अबहीं तुरंत ही। अरे तो अबहीं ना लेबै, जुगाड़ करत ही ना। अच्छा, कई बजे तक दे देबा? अबहीं मान चला वही कल संझा तक देब। का कहा है? जुगाड़ करते भौजी। मतलब तोहर हम नौकर रही, जब ना तब तोहरे दुआरे आउब जाब, आउब जाब, जना खाला जी घर होइ गया बा, आवत रहा जात रहा, आवत रहा जात रहा। जब लेके रहन त बड़ा प्रेम से गया कि दइ दे भौजी, केहू न जानी। जब दइ दे त अब देह में धौड़ावत है, हमका हर सोहर नचवावत है। चला ठीक है, हम देखा भाई फोन लगावत ही, होइ जात पैसा भाई हम पहुँचाई देई थी। पहुँचावे कि ना, 4 बजे अगर हमरे दुआरे पैसा ना पहुँचा तो 5 बजे आए के बाद तहार जौन शरीर पे चमड़ा बा ना, एक चमड़ा ना रहे, सब खींच के फेंक देब। सोच ला, दिमाग में घुसाई ला एमे। ठीक है। ए बुढ़ऊ। नमस्ते। ए! नमस्ते मैडम। ए बुढ़ऊ। हाँ। ए मुरावा। हाँ। ई बतावा। हाँ। कई दिन होइ गया? होइ गवा, 9-10 महीना होइ गए। हाँ। तब बतावा आगे का होई? अब का बताई आगे, जवन चाहे आप कहो, का बात है ना, हम तनिक रेता गिरवा ले, और साला कुल मामला गड़बड़ाई गा। हे बुढ़ऊ हटाई। हाँ। पैसा लेत की दांत कहाँ, हमरा घरे है ही नाई बा, हो नाई बा। हाँ, है ही नाई बा, होई के 10 महीना। हाँ। हमार पैसा ना दे पाया है। हाँ। और गिरवाई ले रेता, रेता जरूरी है, पैसा ना है हमार। उ का है ना, 3-4 महीना बाद पतोह लिया लाई, हम कहे पहले घर बनवा, पैसा जाए कौन। हाँ। भुलाई के पैसा खायन ना, जेका खायन देन, हाँ, दे। एक बात बताई दे भुलाई काका। हाँ। आहा तो हमसे बड़ा, मगर आज के डेट पे अगर पैसा ना मिला, हाँ। तो सोच ला पूरा गांव में तोका नंगा घुमाऊ। देखा हमार उमर समय होइ गया है, अगर हमरे साथे ऐसे करबू, वाला हमार जौन यार दोस्त हाँ, गाँव के मनई जहाँ हमार इज्जत बा, का हमरे बारे में सोचिहैं? हाँ, तो की ने अपन इज्जत अगर ढाके के बा ना, हाँ। तो हमार पैसा आज के आज पहुँचाई दे। तो पैसा से हमार इज्जत ढकबू? हाँ। कैसे ढकबू? कैसे ढाकब, कैसे है जगाड़ू? पैसा लइ ल्या, हमार भतार फोन करके हमका चिल्लात बा हुआँ कि कर्जा बांट बांट बैठी है, पैसा एक्कौ आई ना लगे। आज के आज पैसा लेके आओ ना तो घरे में रह दे। अरे तो कौनो दिक्कत नहीं बाबा, सब सिस्टम सेट हो जाए। एक काम करा ना, तू हमरे घरे चल के रहा, कौनो ए बुढ़ऊ, का कहा है? हमार घर तनी औकात में बतिया, ना तो जानत ना या हमका भाई, तहार यही लागे तोका नंगा के घुमाऊ। कहत ही हमार घर बहुत बड़ा बा, अगर तू हमरे घरे आबू ना। ए। हाँ, मलवा जिन छुआ। ए। सीताराम, सीताराम। सुना पहले। हाँ। सीताराम, सीताराम गए भाड़ में। हाँ। एका बताओ, पैसा का मिले? पैसा? हाँ। एक काम करी का? हाँ। हम तोरे साथे साथे चला ड्यूटी काट ले। का हमारे साथे चल के ड्यूटी करबा, चूल्हा बासन करबा? सब जवन तू करउबू कुल करब। तब बुढ़ऊ, चूल्हा बासन हम स्वयं कइ लेई, ठीक बा? हमरे पास दू ठी हाथ बा, दू ठी गोड़ बा, दू ठी आँखी बा, आ दू ठी कान बा, ठीक बा? हम सब कइ लेई, हमार पैसा आज का आज चाही। देखा मैडम, हमार कहा के मतलब सिर्फ इतना है, हाँ। जैसे अगर तू जहाँ ना पहुँच पाबू, हुआँ भुलाई चला जाइए। एक तो जानती है, भुलाई जेका चाहे पाछे से कट्टा निकाल के चाप सकाती, इतना बड़ा हमार सीना बा। कटी कट्टवा ले हा। कट्टा? हाँ। खरीद ले। खरीद लेबा? फिर तोसे उधार पैसा ले लेब। दिया है, बाप मरा अनियारे में बेटवा के नाम पावर, हाँ। सुना ना। एक अब बात हम कहब बस। हाँ। हमरे साथे मतलब रहबा। हाँ। हमार सारा काम देखबा। हाँ। वसूली करबा। हाँ। ईमानदारी से। एक नंबर ईमानदारी से, बहुत बड़का ईमानदार और है। सुन ल्या। हाँ। कई साल रहाई पड़े? 2 साल। 2 साल? 2 साल रहबा तो हमार 50,000 रुपया पटित होए। चला, 2 साल तब मजा मिले हमका। कौन मजा? काहे के मतलब खाए पिए के? दो रोटी संझा की, दो रोटी सुबेरे। बस आधा रोटी में बचाई लेती, हम कुकुर एक देवी ना, हम वही में फिट हो जाब। हमार कुत्ता रोटी नाई खात, जोन जियाए यही ना। अपने घरे हम कुकुर पाले हो, नान के खियाओ। हाँ, सही कहा, तान के दाना, तान के खाना, मर जाना, कोई आन के दाना, तान के खाना और मर जाना, परवाह नहीं, पैदल चलबू साइकिल से। सुना, हाँ। साइकिल उठावा हाँ। और ही लगे चला। हाँ। कहा ताई दू चक्का तोरे किया बाका? हमरे किया चार चक्का हुआ है। हाँ। का चाहता है जो जितना भागता देख कर जा। साइकिल आई थी, बैठ गई, पता ना कैसे। हाँ, सीधा हो गया, सीधा हो गया। अब सीधा कर लेगी। चला। Bye bye. बैठा बना। हाँ। ऐसे ऐसे करत हा, कहूँ गिराए दे, हाथ गोड़ हमार जाए टूट। अरे तो ना करब आई, का हम? ना आई हो। तो बैठ के घरे माछी न रहो। बैठा, बैठा। बैठा हो, डेरा बुढ़ऊ बात ना। तोहार कसम। ए बुढ़ऊ, हाँ। हमार कसम जिन खा भाई, मर जा तो हमें भगवान लड़के बच्चा ना दिए। चाहे जो तोर कसम न खा, तोरे माई कसम। ए, हाँ। अबे बहनी कसम खा। ना, यहाँ बैठा। नहीं खा। अकेला ही। अकेला है जगाड़ू, गिराया जिन, तोहार लीद निकालब रास्ता में। अरे तू चिंता जिन करा, गिराओ खाली हाथ ही गोड़ टूटे, मरबू न, जिंदा रह। अरे महारानी गाड़ू हो, अबे हमका बहुत दिन जिए का है। हाँ, ढेर दिन वसूली करबू, चला। हाँ। अरे यार, हम खुदे कर्जा लइके परेशान होइ गया है, तोका कहाँ से पैसा दे पाउब, बतावा? हाँ, फिर हम खुदे बहुत कर्जा लेहे यार, तू हमसे कर्जा वाले से खुदे पैसा मांगत हा, नाहीं है भैया। हाँ, होत त हम तोका दे देइत। हम खुदे कर्जा लेहे, सामने वाला देखा कबो भी आए सकत हमरे दुआरे, हम खुदे इधर उधर भागी थी। हाँ, फिर दुइ दिन चला गए रहे ससुरारी ही खातिर कि केहू आई जाए देख न ले, फिर भागा भागा फिरत है, तोका पैसा चाहे यार, ना होइ पाए भैया, ना होइ पाए। होत त हम तोका दे देइत, लेकिन होइ न पाए, ई खातिर क्लियर मना करते हैं ना। हाँ, हमरे ना है पैसा वैसा एक्को चूर ना आया यार। हाँ, का बताई, बहुत परेशानी में चलते इस वक्त, बहुत हालत खराब है। हम खुदे सोचते कि हमका पैसा दे दे तो कुछ काम कर ले। हाँ, बतावत तो है यार, ना होइ पाए भैया। हाँ, तू केहू और से देख लेना। हाँ, हम ई खातिर साफ मना कर देते, हमरे पास होत त हम तोका दे दे। तुझको ही दुल्हन बनाऊंगा, भले से कुंवारे मर जाऊंगा। ए मैडम, कहत हई, हमरे बड़ी जोर मुत्ती लाग बा। का, का महारानी गाड़ू? कहत हई बगलिया से निपट ले। एक बात बताई देई? हाँ। या तो पैसा ऊपर से नहीं देहा। हाँ। दूसरे नंबर का था, साथे चलते ही तोहार पैसा निकलवावा। निकलो। अरे मैडम, जवन तान न देवैया रे, वो भुलाई दे एक बात घर के। अरे गाड़ू सुबेरे हगे मुते ना कराता का जन तोरे हगी मुत्ती लग गई। वो का है ना मैडम, हाँ। सबेरवा तार आइगा रेता गिरावे, हाँ। वो इतना बकलोल तार रहा। अब बतावा, कहे किनारे गिरावे के साथ रोडे गिरा दे। अब हम कहे अब वही लेटरिन जा। एक बात बताई दे, तोहार भाषण हमका ना सुने का है, और चमार के साइकिल पे बैठा और चला। अब फिर वह दिन का का खाए रे, पूछू जिन हमसे। सुना। हाँ। चला पैसा वसूल लेब ना, संझा के तोका हगिस पहनाई देब। अरे वो तब ठीक है, हाँ। लेकिन जानती है अब उमर हिसाब समय से अब आई हुए पच पच थुकबू फिर। का पच पच थुकबू, एक बार बताई दी बुढ़ऊ। हाँ। ज्यादा है क्या करबा ना, तब चमार से तो हम कहत हई 2 मिनट लगबाई करे। अब का चाह दिया? आगे कैले हा। अब आगे फिर वही काबू तोरे लग गा। दाबे रहे से दाब के बैठ जान। उहे तो हमसे ना होए। कहूँ कहूँ मरोज रोज बन गया तो मर जा तो का होए, हमार संपत्ति सब गाँव वाले मर जाओ, मर जाबो का करे के है तो का, अब का जवान होबा का? अगर हम मर जाब, हाँ। हमार जितना संपत्ति बा, कुल हमरे गाँव वाले हड़प लेइहैं हमार। वाले का ले लें, बेटा बताऊ नहीं है क्या तोरे? अरे बेटवा सार लंठ बा, कैसे ओकर बियाह ला दे, मेहरारू आ जा संभाल ले, ना ओकर कुल, ओकर जानती है उतार घरे कुल जंगले में लग जाता। हाँ तो जब तू मर जाबा ना तो बेटनो तोरे बियाह पड़ा बा, गाँव मनई कह देही बियाह, आ जाए पतो, खुदा इन जहाँ बीता भर के घूंघट कढ़ाई के लेके आउबा, खोलेस ना, कछाड़ मारेस खोसे। रह जा, हम कई का आवत हई। ए! हाँ। देर होत बा, बैठा चला। बड़ी बुराई यार तोरे साथे, का बताई, 16,000 रुपया बिना करा ना, हग मुत के एकदम उदू हो जावा करा। 16,000 रुपया बिना तू जितना कहानी करत या मैडम, तकलीफ होत बा, बहुत पिरात है। पिरात है तो लियो दे जा, जा हगा मुँह तो खो। हाला तू हमार साइकिल ले जा अपने घरे। का कर साइकिल ले जाए तोरे? चला भाई, बैठा, बैठा, सब कुदरत करम, करम के बात या। नहीं देता, हमें भगवती गाड़ू तो का बहाना दुनिया भर देखा, अंड बंड जिन गरियाबा, एक तो हम ओइसन गरीब मनई, सतावा जिन। गरीब चाहे अमीर है, या गाड़ू चुमा के चलाओ, चला। कुल भगवान देखा था। भगवान देखा जा। का यार भैया, ना हो पाए भाई साहब, कहूँ से जुगाड़ कर देता यार, जान तो बहुत अर्जेंट है, जान ला इज्जत के सवाल ही है। कब ना हो पाए फिर? चला ठीक है भाई, कौनो बात ना यार, ठीक है। का बताई यार, पैसा संझक तक अउबो करी उ वहीं, आया एक बाद रंगदाराई इनकर वहीं शुरू हो जाए फिर। चला अबे 2 घंटा के समय बाटे, देखा जाए आवत, फिर देखा जाए का बात है का नहीं, तब तक आराम करी, देखी का बात है। ब्लैंकेट कम्बल ले लो, गरम वाला कम्बल ले लो, ब्लैंकेट कम्बल ले लो, गरम कम्बल, गरम कम्बल, गरम कम्बल ले लो। काका, कम्बल ले लो गरम वाला। मैडम, हमार जुगाड़ होई गओ। कहाँ से कम्बल दे? बहुत जाड़ा, जाड़ा। चुप, भगवती गाड़े नहीं तो 16,000 रुपया लेके दे ना। अरे लैला मैडम, बहुत गरम कम्बल है। अरे भैया, चाहे गरम हो चाहे ठंडा, हमरा घर दुआर थोड़ी नहीं आते। ए मैडम, ओढ़ लिए, एकदम गरम गरम रही है। अरे भैया, हमका ना चाहिए। मैडम, लैला एकदम। एक बार गरम रहा, एकदम वो ठंडा रहा। हाँ, भगवती गाड़ू नहीं तो पहिले 16,000 हमार पूरा कइ दे, तब कम्बल ना तो का रजाई खरीद दे। ए मैडम, दिया जा, बुढ़वा मनई है ना, का दू चीज दिया ही दिया। भैया सुना, पहिले हमरे घरे दुआरे के ना वहन, तू जा अपन बेचा, इनकर चक्कर में पड़बा, पागल हो जाबा। अरे मैडम, दिया जा, बुढ़वा मनई है, रात की जड़ात हुई है, दिया ही दिया। नहीं का, तोरे घरे जाए बा कम्बल सम्बल? हाँ मैडम, और तो कहाँ कहीं तो खरीद दे, दीवार। चल मार के चला तो ना भगवती गाड़ू। अरे दिया ही दे मैडम, एक दू ठी दिया ही दे, बुढ़वा मनई है। इतना कहाँ जाता है, तू ही फिर हमारे पास पैसा यार भैया, बहुत नीच औरत बात है, जान ला वसूले का तो यार, जाए तो ना। हाँ, दाई, कहाँ ताई कंबल तो खराब बजे भैया। ए, दिया ही दे मैडम, एक दू ठी। जा, जा, जा। कम्बल ले लो, कम्बल। चल, ऐसा गाड़ी नहीं तो जहाँ पावे तहाँ बेइज्जती करा के धर देबे, बुढ़वा जिए का आफत हो जात एक कम्बल खरीद दे तो हमारा उजाला कट गया। अब कम्बल उठा खरीद दे, खरा के पैसा आता है क्या हमारा निकालो? अच्छा बैठे हैं आप। हाँ, चला ना, सोच ले तहाँ का हाल करब। या देखा टोपिया हमार बैठा है। या देखा। अरे बैठा, बैठा। बैठा, अरे बैठा, पानी नहीं लावत है, रुका। पानी ना है, बैठा रहा। अरे पानी गुड़ लावत है, गुड़। लइयो बेटो, लइयो, पियास लागो, लइयो। पानी गुड़ रहा है जा, बैठा रहा। अरे मैडम, मैं पियास लागो। पानी पिया, बहुत पियासा, पानी पिया दी। बहुत ज्यादा बोला कर, चुप बैठी। अरे पनिया पियाए दे तू नाई का। पानी वानी ना पिए का है। हाँ। पैसा निकाला। पैसा? हाँ। अरे मैडम, थोड़ा वक्त दे दे, पैसा वक्त देना है। नहीं दे, टाइम बा, अब हमका पैसा आज चाहिए। अरे आज हमरे माई बीमार या हॉस्पिटल में रहनी खातिर तो पैसा ना तोरे माई बीमार या, तोरे माई बीमार होए, कहूँ तार भौजी बीमार होए, कहूँ तार मेहरारू बीमार होए, तो सब कुछ ठीक है, हम ले आई के? हाँ, वही हॉस्पिटल में पैसा उठ गया, अब 10,000 रुपया रहा। जिम्मेदारी नहीं ले चाहिए, जौन कहीं के ले आए पैसा दा। पैसा ना आए। काका समझावा यार, तू अरे हम देखा था, कुने हगई बिना पहचान नहीं, हमका मैडम हगई ना दिन, और साथे साथे देखा था का करावा दिया। अरे जा हमरे बाथरूम में हग आवा, जा यार। मैडम कहीं गई? काहे है ना, बेकार आदेश कमरे हिल ना सकते ना, चमड़ी उधेड़ दे। मैडम, 10 दिन का मौका दे दे। 10 दिन ना, हम 1 मिनट के मौका ना दे, 1 मिनट। काका, तू ही समझावा यार। खटिया लग चलते हम। अरे यार, खटिया ले चल बे, ठंडी में कहाँ सोऊब हमारे यार, ऐसे जिन करा यार। हमरे वाला एक ना बा। अरे ना, ना, खटिया जिन ले, मैडम, खटिया जिन ले जा। अरे, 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 खटिया जिन ले जा, अरे भाई, अबे ठंडी में सोऊब कहाँ, साले जड़ाई जा भाई। पैरों में बाटे सब। ए बुलाई। चला। अरे यार, का साइकिलिया कैसे होई? आवा। अरे हमार जब पैसा दे दे है ना, खटिया कम्बल अपन आई के ले ले हा। अरे राम के मरिया, हमार खटियो लेके चला गए, बहुत परेशान है, कहाँ से दे पैसा? अब एक पैसा दे तो अपन खटिया लाई। राम के मर्जी, अब कसम खाते आज के बाद कबो कर्जा न लेब, नमक रोटी घरे खाए लेब चले साले, लेकिन कर्जा कबो न लेब। अब देखो, राजा बन के सोवत हन। सुत गइला का ए राजा, सुत गइला का हो? उठ। उठ जा ना, हमारा मुँह दे बता रहे। हाँ, हमारे लगी बा। भाई कि नहीं भाई? 4 बजे कहे रहा पैसा पहुँचाओ। भैया, अगनौरी या गऊ बा का? चुप, भगवती का बुढ़वा नहीं तो। मारे है दिमाग खराब कर देते भगनौरी, भगनौरी। हाँ। के काका? पैसा निकाला। काका पैसा दे दे। हाँ, काका दे दे। हम दे दे बेटवा, हम एकदम फिट होइ गए, फिट एकदम, एकदम गदगदौआ फिट होइ गए। हम पैसा वैसा दे बहुत आगे आई, जेकर ले तो का तुरंत झट से दे दे थी। हाँ। ए, काऊ? काऊ कह के तो कम ये लेके आए हैं। आप ये कहीं ने कसारे कूट छेदाए ले चला भाई हम। पैसा देबे। पैसा भाई 1 घंटा बाद आ जाता। 1 घंटा बाद ना, चल घरे बर्तन चूल्हा कराई बस। हाँ मैडम, बैठे हम खाना मिले, सरवा कौनो दिक्कत ना रहे। या तो पैसा या तो बर्तन चूल्हा। तू चमचागिरी करे लायक का काका? नाय बेटवा। अच्छा काका पैसा दे दे यहाँ, काका चमचागिरी काका। काका चमचागिरी साथे साथे करही, तू चलबा घरे त बासन मजबा, चूल्हा पोतबा, गोबर फेंकबा, ओकरे बाद दीवार मुहार ने कपड़ा। भैया जैसे नहाब तो चड्ढी मत। हट! हाँ, और का, बुढ़ाई, बुढ़ाई ना है काका, उनका चड्ढी बछाड़े पड़े। ए काका। हाँ। आ देखा भाई, हाँ। हम ना चड्ढी उड्ढी से हम क्यों धोए पाई, हाँ। समझता है कि नहीं? हम जानता है ना, अपनो नहाए धोते, हम रोज नहाए तो रोज नवा नवा लिया। ए, दू ठो कुत्ता बाटे, नान के सुबेरे सुबेरे हगावे लिया जाए के पड़ी। का काका? सब करे के पड़े बेटवा। एक काम तू करत है। पहना जूता, चलो निकला। अब भाई संझा तक दिवाई, तब काका समझा दिया। चल सारे संझा होइ गई, अब कल संझा हो यार, नाहीं। उठ, खड़ा हो। ये मैडम कहते मच्छरदानी बा, हमरे मच्छर काटा थी। ये मच्छर तेरे टट्टी लगी है। लगा रहा, धोवाई दे, धोबे सारे, ताइन धोबे, ताइन धो। चल रे उठ सारे, जूता उता का हुआ, हीरो बना चलता। तू ही सब करा। मैडम, चला हम समझ के आवत ही। समझ के नाहीं। हाँ। बुलाई हो। हाँ। सीधा सीधा पीछे पीछे हमरे आवा। चल। नाहीं जान दा ना। आप चले, आप चले, आप चले, आप चले, हम हाँ, आप चले, हम समझ के आवत ही। अगर 5 मिनट में ना आए, अगर दोबारा लौट के आए ना, तो ये मच्छरदानी डाऊ। चला, बात है बेटवा। हाँ। देखा, एक जुगाड़ बा, अगर तोका एकरे ये नौकरी ना करे का है ना, हाँ। मेहरारू बेच दा, ओकरे बाद तार कर्जा माफ कराई देब। कसम तोरे माई के। ऐसा है, हाँ। हम 10 दिन नौकरी कर ले, लेकिन अपन मेहरारू ना भेजा हम। चल फिर।